चल यार भइवा चल, कसम से यार बसंती एक समनवा हम्मे यार बान्हे रहा यार रसरी में यार, वही बेड़ा सार बान्हे बा, वही बेड़ा में सार लटकाए रहा बान्ह के हम्मे। अरे यार कसम से यार बहुत बेइज्जती होत रहा यार। अब सोचो यार केहू मालिक सामने यार केहू कैसे लटकाए रहा वो बान्ह के, ओकरे मालिक कहबू तू नाचो नाचो, तो मने बताओ नीक लागी यार भइवा। लेकिन यार हमरे वाल रहन यार, सुन लिहन यार, सह लिहन यार कसम से, लेकिन अब बहुत होइ गया यार भइवा। अब चल तो, चल चल हमहू चली, चल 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 सारे मार के गिराइ ली मिलके, चल चल तो। अरे सारे हिम्मत हो तो चल, चल सारे मुड़री की तरह चल, चल। सांभा, ई मुड़री की तरह का करे बुलावत बा हो? के जाने सरदार वहीं लड़ाई करबे हुआ है। पूछ, पूछ का करे बुलावत हो, पूछ। मुड़री की तरह आगे वाले पाथर के लगे तोहरे दुइ जने लुकाओ, और ये वाले पाथर के लगे हमरे दुइ जने लुकात है। आवाज होइ जा घमासान युद्ध हमरे और तोहरे बीचे में। ऐसन बा ना जय भैया, तोहार जहाँ मन कहे वहाँ लुकाई जाओ। हमरे लोग का फिकर ना कर, हमरे लोग लुकाब कि नहीं लुकाब। तोहरे लोग जहाँ मन कहे वहाँ लुकाई जाओ। बस गब्बर बस, तोहार कहानी अब खतम है, अब तो तू गयो बेटा। अरे मोरा बाप, जय भैया आइ गए रे मोरा बाप। अरे जय भैया, हमें छोड़। अरे जय भैया, गजब होइगा दादा। अरे तू यहाँ बैठ के मर्दे पिपहिरी बजावत हो। का भा यार रामलाल, का भा हो? अरे अब कैसे बताई जय भैया, अरे भैया गजब होइगा हो। अरे बीरू भैया गब्बरवा रहा पकड़ के लइके गया दादा। का बात करत हो? और तोहरे लोग का करत रहो, हैं? अरे अब का बताई जय भैया, एहरियन गब्बरवा आया घोड़ा से, ओहरियन हमरे लोग ओकर देख के लुकानेन, और तब तक कान के बीरू भैया से भेंटाई के, अब पकड़ के लइके गए बीरू भैया के। हम कहन चली तुम्हें बताइ दी जल्दी जल्दी। जा ये ससुर, जैसे लागत कितना नीक काम करत हैं। ससुर, उहरुआ के नहीं पावत रहो गब्बरवा के, हैं? तोहरे लोग के होते हुए मने बताओ, बीरुआ पकड़ लेके चला गए, और तोहरे लोग का करत रहो, हैं? अब कहाँ बा ठकुरा? ठकुरा सार कहाँ बा? उन्हें कुछ कह पाए? का यार जय भैया, अब ऊपर बैठ के तू बकचोदी करबो ही कि जय बीरू भैया बचैबो, हैं? अरे अब का बचावे के बाटे यार भाईवा यार, कसम से अब हमार दिमाग खराब होत बाटे यार। एक तो वैसे गब्बर देख के यार हमार फाटल है यार, ऊपर से यार बीरुआ पकड़ लइ गया यार। भाईवा यार, हमके कुछ समझ में नहीं आता, हम का करी यार? तो तोहरे लोग का सोच के ठाकुर के संगरिया आए रहो गब्बर के पकड़े, हैं? गब्बर के पकड़े किया रहा यार, उ ठकुरा ससुरा कहिस, "चलो हमरे घरे वहीं रहो, अब नहीं रहबो तो फिर से जेल में डार दियब।" तो हमरे लोग कहेन जेल में रहे से अच्छा बाटे, चलो इनके घरे में रही। और का यार, ठाकुर वाकुर के कहे से हमरे लोग नहीं है ना गब्बर के पकड़े। का यार जय भैया, मारे तू एकदम ना धसाए दियो यार। कसम से यार, हम सोचे रहने यार कि तोहरे लोग गब्बर के पकड़बो मर्दे, हमारे एकदम कसम से ना धसाए दियो यार। अरे तो एक बात बा भैया, भले हमरे लोग गब्बर से डराइला, लेकिन अगर वह बीरुआ कुछ कहिन तो समझ लो फिर उनका भगवान टढ़ाई गई है, फिर उनका अम्मो ना न बचाए पाई है, बताए देते हैं हम। अरे नीचे में उतरबो कि वहीं डायलॉग मारे रहबो बड़का? अच्छा रुक जा, रुक जा, आवत है। कौनी वर लेके गए बीरुआ के गब्बरवा? कौनी वर लेके गए बताओ? अरे और कहाँ ले जाई? लेके गए करिकी पहाड़िया के पिछवा, और कहाँ लेके जाई जब ओकर अड्डा हुए हुए। कसम से यार भैया ना, किरिया खाए के कहत बाटी, माँ कसम के किरिया खाए के कहत बाटी, अगर आज बीरुआ को कुछ कहिन गब्बर, तो आज गब्बरवा नाई बची। आज गब्बरवा गए, अब गब्बरवा मरा। अब तोहरे लोग निश्चिंत हो जाओ, अगर बीरुआ कुछ भय होई तो गब्बर गए। अरे तो तू ये खड़ा होके गोहरते बाटे कि कुछ होई जा तब जाई, इनाई जल्दी जाई बचाई, हैं? कब इसने खड़ा होके पंचायत करत हो तू? अरे जात है यार भैया, काहे गुस्सात हो यार इतना, है? बजरंग बली थोड़ी होके उड़ के पहुंच जा, अरे जात है, मजे मजे जात। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जल्दी करो, जाओ। ठीक बा, हम जात हई और जाए गाँव में ठाकुर के बताई दे तू, ठीक बाटे, कि जय और बीरू गइन गब्बर से लड़े। अब गब्बर से पीछा छूटे वाला बा गाँव वाले। ठीक बा जय भैया, ठीक बा, ठीक बाटे, जाओ, हम जात हई ठाकुर से कह देब, जाओ। ठीक बा, जाओ। अरे का यार जय भैया, कहाँ जात हो तू, ई बंदूक उंदूक लटकाए? अरे यार बीरू भैया, तू ये सुने न तुम्हें गब्बरवा पकड़ लइ गया है, अपने अड्डा पे लइके गए तुम्हें, ये लइके जाते हैं तुम्हें छुड़ावे हम यार। जा ससुर बकचोद, लइके गए हम सुबहिया 8:30 बजे और संझक 4 बजे यहाँ जाते हम छुड़ावे। इतनी देर में तो हम मार रहे हो, अब जात हैं ये छुड़ावे। अरे यार बीरू भैया यार, ऐसन काहे बोलते हो यार? जब हमें पता चला तबे तो जाब यार। अब इनके यहाँ रामलाल बताइन हमें, तब हम पता पाएन, तो हम जाते तुम्हें बचावे। यार गब्बर हमसे डराए के हमें वैसे छोड़ दिस यार भैया, तू नाहीं जानते हो। अरे बीरू दहशत है, दहशत, दहशत है ससुर का। सुने ना, रोवत रही गब्बरवा का, दहशत है इनका। नहीं भिलिर भिलिर आंसू बहावत रहे हो, और दहशत दिखावत है। कौन कहिस सार हो, कौन कहिस? हमरे मुँह पर लाइक पुछाओ ऐसे, कौन कहिस हम रोवत रहे गब्बर के सामने में, हैं? का पुछावे के बा, का तुम पुछावे के बा बताओ? रोवत रहे तबे तो कहिसु, हैं? सही में बताई यार भैया, गब्बरवा देख के यार हमार कसम से यार पूरा फाट गया यार, एकदम ही नाते हम डराई गए यार भैया। ई नाते से तनिका भर वैसे उदास हो गया ना, कोनो बात नहीं बा, केहू से बताए ना लेकिन हाँ। और का तू जानत हो ससुर, हम गब्बर से डराई ले, हैं? गब्बर से हम डराई जा? जा ससुर, ये सुअर तू, जा। मने तू गब्बर के सामने रोई दो यार। यार तू ही भुलाई गयो यार, तोहरा बहन जय भैया यार जिंदा बा यार। यार गब्बर के सामने रोयो कैसे यार भैया? अरे यार भैया डर लाग गया यार, का बताई यार। अब उ ससुरा चार पांच ही मनई संगरिया यार, संगरिया अपने घोड़ा पर बैठ के। अब कसम से यार हमार बुद्धि गोल होई गई, चुरकी रेड़ ये हमारे भैया, हमरे समझी में ना आया हम का करी। तब यार अब कौनो रहिए नहीं रहा, तो कहेन चलो भैया गब्बर तोहरे संगरिये चली। तब छोड़िस कैसे ऊ? कैसे छोड़ दिस तू भैया? अरे कुछ नहीं, ऊ बसंतियो के संगरिया लिया के लेके गए रहे ससुरे। आ बसंतिया के नाच देखिन, तो नचिया नहीं नीक लाग, तो ससुरे हमहू छोड़ दिन, बसंतियो छोड़ दिन, कहेन जा बसंतिया के नाच बढ़िया सिखाए के लेके तब आओ। तब वह अब आए बाटी, जात है बसंतिया के पटाइब, अब ओका नाच वाच सिखाइब, तब दोबारा जाब फिर। जा ससुर गदहा, जात है नाच सिखावा, नाच सिखाइहैं। बक, बक। का यार भैया, काहे गुस्सात है यार हमरे ऊपर आए? गुस्सात है, गुस्सात है। अगर हमरे मालिक कसम से ऐसन किए होतिन गब्बर ना, उन्हें ससुर के मार के वहीं गिराए देत, समझो? वो तो तोहरे वाल रहो कि जौन सुन लियो, सहि लियो। हमरे वाल होई तो कसम से दगदगाए देते हैं पीछे से पकड़ के बंदूकिया लेके। यार भैया, हम अकेले रहन यार, ही नाते कुछ बोल नहीं पाएन यार। अगर सही बताओ तो बीरू भैया, हमरे संगरिया तू होते हो ना, तो कसम से गब्बर आज बचती नहीं। लेकिन यार अकेले पड़ गए यार भैया, ही नाते यार। तो का सोचत है यार, का सोचत है? अब तो आई गए हम ना, अब तो आई गए ही। चल, चल सारे मिलके मार ली पटक के, चल। हाँ चल यार भैया, चल। कसम से यार, बसंतिया के समनवा हमें यार बांधे रहा यार रसरी में यार, वही बेड़ा सार बांधे बा, वही बेड़ा में सार लटकाए रहा बांध के हमें। अरे यार कसम से यार बहुत बेइज्जती होत रहा यार। अब सोचो यार, केहू मालिक सामने यार केहू कैसे लटकाए रहा वो बांध के, ओकरे मालिक कहबो तू नाचो, नाचो, तो मने बताओ नीक लागी यार भैया? लेकिन यार हमरे वाल रहन यार, सुन लिहन यार, सहि लिहन यार कसम से, लेकिन अब बहुत हो गया यार भैया। अब चल तो, चल, चल हमहू चली, चल। चल, चल सारे मार के गिरा ली मिलके, चल, चल तो, ऐसा सारे बहुत हो गए। रुक जा, रुक जा, हमहू लइए बंदूकिया तब चलते, रुक जा। जा, जा बंदूकिया लेके आ जा। ससुरा गब्बरवा पता नहीं अपने आप के का समझल है। आज ससुर तोहार खेला हम समाप्त कर देते, रुक जा, रुक जा सार। चल भैया चल, चल लइयन, हमहू लइयन, चल। अरे जियो मेरी जान सांभा, बड़े दिन के बाद भैया आज किंगफिशर और मुर्गा मिलल बाटे। कसम से बड़ी मजा आवत बाटे, जियो मेरी जान। अरे तो सरदार जान जा, अपने जान पे खेल के चोरा के लेके आवत है। भैया कसम से बताओ थी, पकड़ पाए होत ना तो मारे मार कांच निकाल देत, लेकिन कसम से बताओ थी, चोराई कराई के सरपट्टे भागे न तिरपटे हम। तबे तो कहते यार सांभा भैया, तू हमार जान हो यार, कसम से यार भैया, तू हमें खत्ती ऐसे ऐसन काम कर देते हो। अरे मेरी जान, कसम से I love you यार, मुआ। अरे बताओ थे सरदार, कसम से बहुत स्पीड हमें पिछवाई से, लेकिन हमहू है भागे में फरार एकदम, सरपट्टे मारे तिरपटे वही खेतहरिया में की, और सट से आए पहुंचे नहीं है, नहीं तो कसम से पकड़ पाए हो तो मार हड्डियां तूर देत हमार। अरे तो साले नहीं के तू ओकर दुई बियर के बोतल और एक ठो पूरा मुर्गवे चोरा लाए हो, मने नीक काम किए हो, दौड़ाई नहीं पाए हो तो मार तोहर कान निकाल दे सार। इहे, अब ये कहबो तू, हैं? ये तो तुम्हें खत्ती हम इतना रिस्क लेके चुराई लेके आइबो करी, उल्टा तू हमें बोलो, हैं? सोचने यार हमरे गब्बर भैया कितना दिन हो गए पिए नहीं है कुछ, लेके चली पियाए खियाए दी, तब तू उल्टा हमें ही बोलत हो, हैं? अब भुलाए जाओ, अब आज के बाद सांभा नहीं करिए ऐसन काम। अरे का यार सांभा मेरी जान, ऐसे तो गुस्साबू, हैं? अरे हे गब्बरवा, का करते रे? कवन हुआ रे? देख, देख सारे अखिया चियार के देख के हुआ, देख। इस ससुरा एक ठो तो बिरुआ लागत बा, एक ठो कौन हुआ हो? अरे एक ठो हुआ दूसर का हुआ सरदार, जय, जय जौन नौआ बा, एक ठो जय हुआ, एक ठो बिरुआ हुआ। आई जियो मेरी जान, दारू के साथ चिखना, चिखने के साथ दुश्मन। आओ, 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 हुली मार आ रही तोरे दोनों जने, तोरे दुइये जने तो हम हेरत है। अरे तू हम्मे का हेरबो, हम तुहे हेरता है। आज तोहार कहानी खत्म है। तू हमरे बिरुआ पकड़ के ला रहे हो, आय? तू हमरे बिरुआ सुने न बांधे रहे हो, बेड़म बांध के लटकाए रहे हो, आय? हाँ, लटकाए रहन तो का करबे बताओ? का करब नाई भैया, आज तो तोहार भगवान टेढ़ान है साले, आज तू गयो। जा ये बकलोल ससुर, बक, बक। बक, बक। अगर तू खाली बीरुआ के बांधे होते हो या लइके आए होते हो तो हम्मा नाई कोनो दिक्कत रहत। तू ओकरे मालिक सामने ओकर बेइज्जती कियो, आय? कसम से बतावत ही भैया, भाला खान चुभल हमरे सिनवा में आए, ठीक बा? अब तू नाई बचबो, अब तू गयो गब्बर भैया, गब्बर भैया राम राम। ऐसन बा ना, जा भैया, बहुत ज्यादा ना बोलो तू, अब ज्यादा बोलबो ना, जन कुतुनिया जवानिया तोहार चलता कितिर कितिर ना, काट देबा बही लइके ससुर, बक, बक। बक, बक नाई, अगर तोरे हिम्मत हो तो चल, चल सारे मुड़री की तरह चल, चल। सांभा ई मुड़री की तरह का करे बुलावत बा हो? के जाने सरदार वहीं लड़ाई करबे हुआ है। पूछ, पूछ का करे बुलावत हो, पूछ। मुड़री की तरह का करे हो? मुड़री की तरह का करे तू बुलावत हो, हैं? का करे के नाई, अगर तोहरे पिछवारे दम होए तो मुड़री की तरह आके लड़, और चल, चल हमसे लड़ाई लड़ और जीत सारे चल। ए ससुर, ये तोहरे दुइ जने हमसे लड़ाई लड़े, गब्बर से लड़ाई लड़े, गयो, गयो बेटा, तब तू जाओ, अब गयो नहीं, अब तोहार कहानी अब खत्म बा गब्बर भैया, अब तू गयो, अब तोहार कहानी खत्म है। बहुत बोलत बा हो ई सार, चल, चल सारे, चल, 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 चल सारे, देखी ते का के लेबे हमार मुड़री की तरह, चल। हाँ, हाँ, चल, चल सारे, चल, चल। चल सारे, जौन तोहन दोनों अज्ञान हो, आ तोहन का आग बुझाए दी हम, चल, चल सारे, चल। देखो गब्बर भैया, आगे वाले पाथर के लगे तोहरे दुइ जने लुकाओ, और यह वाले पाथर के लगे हमरे दुइ जने लुकात है। आवाज होइ जा घमासान युद्ध हमरे और तोहरे बीचे में। ऐसन बा ना जय भैया, तोहार जहाँ मन कहे वहाँ लुकाई जाओ। हमरे लोग का फिकर ना कर, हमरे लोग लुकाब कि नाहीं लुकाब। तोहरे लोग जहाँ मन कहे वहाँ लुकाई जाओ, अब तोहरे लोग गब्बर से नाहीं बचबो, इतना तो जाने रहो, ठीक बा? चल सारे, तब आज आजा देखी लेते, जय और बीरू ते कमजोर समझत है। आओ, आओ तो यार देखी ले, चल, चला। हाँ, हाँ, चल, चला जा, चल। तो हाँ जय और बीरू भैया, बैठ गयो, लुकाई गयो ना नीक के? अब बक सारे, ते आपन सोच, ते लुकाने कि नाई, हमरे लोग लुकान है। हाँ, हाँ भैया, हमरो लोग लुकान है, हमरो लोग लुकाई गए। हाँ तो बोल, चलाई गोली अब, चलाई? ये सारे बकलोलवे, पूछ पूछ गोली चलाइबो रे, चलउतो नाहीं। अच्छा तब रुक जा बेटा, रुक जा, रुक जा, ले ले चलावत है। ये सरवा वो AK-47 चलावत बा रे सांभा। जाओ सरदार, तोहरी इतने फाटी है, रुक जा, रुक जा, हम चलावत है, रुक जा। का रे सारे सांभवा, जब हम यक्के गोली मारे तो दुइ ठो काहे चलाए रे? आय, आई, आई साले, अब आई लागम मारे तुहें ससुर हम। एक गोली मारी न साले, दुई गोली मारत हन। अगर एक मारी तो यक्के मारो, दुई मारी तो दुई मारो, ठीक बा? कोढ़ी सारे हरामी। साले लोग लड़ाई करे आया बाटे कि बदला पुरियावे हैं? मने तू हमार जे मन कही दुइ ठो चलाई, दुई गोली मन के दुइ ठो चलाई, 10 ठो मन के 10 ठो चलाई, हैं? बचो तोहरे लोग। बीरू भैया, फिर से दागो सारे, फिर से दागो तो। रुक जा, रुक जा, रुक जा, दागत है। ये सारी तो पकड़ के दगदगावत बा हो। तऊ हुल तो सांभा, तऊ हुल, मार, मार, मार सारन के, मार, मार। रुक जा सरदार, रुक जा। अरे तो सांभा बेटा बतावत है, अगर हम आइ गए ना, तो पिछवारे से तोहरे गोली मारब हम, बताइ देत है। तू ससुर बहुत दगदगावत हौ, हैं? रुक जा सारे, रुक जा, रुक जा, ले, ले। अरे मोरा बाप, ई तो मार के दगदगाए बा एकदम सरदार। तब का सारे हमसे बतावत रे, तहूँ दगदगा पकड़ के। हाँ, रुक जा, रुक जा, दगदगावत है, रुक जा। ये बीरू भैया, एनन सारी अस नाई मनिहैं। एक काम करी, हम बतुआए में एनन का बझावत हई, और तू उठ के मजे से चुपाई मार के जा, और सारे डायरेक्ट वही गबरौ पेलौ जाए बंदुकिया गब से। हाँ, हाँ, बीरुआ ते सही कहत है, सही कहत है। हाँ, ते सांभवा बतुआए में बझाओ, और कहत हम जाई पिछवा से अब ठोक के आवत है सारे के, रुक जा। हाँ, हाँ, सही कहे, सही कहे। जाओ, जाओ, तू जाओ। ये सांभा भैया, जौन तू दग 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 करे हो ना, ई ना सोचो कि तोहरे दगदगाए हमरे लोग डराए जाब। ठीक बा? जय और बीरू होई हमरे, ऐसे डराए वाला नाहीं। अब आज तो तोहरे गब्बर भैया गा हैं, तो एकरे फेर में ना रहो। आज गब्बर भैया तोहरे ठोकान है, रुक जाओ, रुक जाओ। अरे, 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 कौन हो रे, कौन हो? बस गब्बर, बस, तोहार कहानी अब खतम है। अब तो तू गयो बेटा। अरे मोरा बाप, जय भैया आइ गए रे मोरा बाप। अरे जय भैया, हमें छोड़ दो दादा। अरे हम कुछ नहीं करते दादा, ये गब्बरवा हमें करवावत रहा। अरे भाग रे दादा, भाग, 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 भाग। तब गब्बर भैया, अब तोहार का करी? अरे बीरू, ये बीरू, अरे निकर के आइबो ससुर बहरवा कि वहीं लुकान रहबो बहिन? अरे आवत है यार भैया, आइ गए। तब इनका का करा जाए बताओ, का करा जाए? ठाकुर काका कहे रहेन कि ठोक दो, ठोक दो, सारे मर जावे लगे और का करेगा, कहानी खतम हो जाए। अरे नहीं जय भैया, अरे जय भैया छोड़ दो जय भैया, अरे अब नहीं करब ऐसन दादा, अरे छोड़ दो बाबू हमें। छोड़ दिए तुम्हें, ससुर नहीं के छोड़ दिया, छोड़ दो तुम्हें, बताओ, रुक जा, रुक जा, बताओ थे। गई ससुरा, कहानी खतम, बस खतम खिस्सा। यही लपटियान रही ने ससुर और कुछ नहीं। चलो, चलो जय भैया, अब ठाकुर से इनाम लियल जाए, अब चलो घरे चला जाए, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो बीरू भैया, चलो। राम नाम सत्य है।